ऐसे दबाई देब प्रधान जी तुम्हें, हम मरी जाबे का जाने। देख ले काका, बहुत गलत करत हो यार। गलत चलो, नहीं। अब इनको ऐसे ही लेकर चलो थाने। तोर दिमाग खराब है, झपड़िया पड़िया दिया। ऐसे कैसे झपड़िया दोगी? इनके बाप। आपकी हिम्मत कैसे हुई मारने की? बप्पा हो। का? का एक हम मारे ढारत हो? काम करो चुपाई मार के, हियाँ कहूँ लोक नाय बरसत है, ठीक है? इतना तेज घाम है, हमहू मार ढारत हो अपनो। हाँ, हाँ, तोहरे तो लोक लगबे करी। अब बियावा कहिया लइबो? ले आइब काल, पहले गोड़ जाए सींच दी, खेतवा ठंडा जाए, ओकरे बाद लाई। तो भियावे के न परी का? अरे भियावे के परी तो संझा के लाई तो भिया दिहो ना। ठीक। पटीदरवा के मेढ़िया काटे दीत। हाँ, काटो, को झगड़ा उगड़ा करे तो? अरे आई है तो हम देख लेबे, बहुत काबिल हवे। ए बप्पा। का? बेईमानी नाई करे के चाही। हमें कुदरिये से मारा। आई हुआ हमें अकिल बतावे हुआ। बेईमानी नाई करे के चाही। तब और चौड़ा हो जाई ना। चखुर जल्दी जल्दी। अरे काका, ई मेढ़िया वहाँ काट डारे हो। हैं? अरे भैया, मेढ़िया नाय काट डारेन यार, बड़े बौड़हा आदमी हो। हाँ। यतना कुल दूब ऊब जाम है, यही पे यहाँ सब बेकार होन जात रहा। ठीक है, तो हम कहते साफ हो जाए, मेड़ तो फिर से बांध लिया जाए। देख लियो फिर। दिक्कत ना है बाबू, जब बियावा बोई जाई ना, ओकरे बाद में फिर से बांध दिया जाए, सींचे ऊंचे के होई तब। अच्छा। हाँ, परेशान ना हो, जाओ घरे, हम बांध देब बाद में जब काम करे के होई तब। ठीक है। हाँ, हाँ, जाओ, ठीक। जाओ। देखियो। देखा ना। हाँ, कहा रे झगड़ा करी आज तक। ओकर मेहररुआ ना आओ। अब मार जा बब्बा, बताई तो कुदरिये से मार बब्बा, ज्यादा ज्ञान के लगे तो। वो ज्यादा होशियार है, बच्चे को चाहे आई। हाँ, हाँ, बहुत होशियार है। जितना होशियार तू है, उतना होशियार वह है। हम ना आई बोली थे उनका। बुढ़िया, आपको समझ नहीं आता? का? अब मेरे खेत का ही मेड़ काट रहे हो। अरे नाही बच्चा, पार घास जामा रहा तो हम कन सफाई दी तनी बार। ये मतलब मेरे को दिखता है, ये घास जमा हुआ था आधा, तो काट के इधर अपना खेत में कर लिए सारा मेड़। अरे बाद में फिर बांध जाई। हमारे आदमी आए भोले भाले, उनको देखकर आपने मतलब उनको समझा के भेज दिए। अगर मैं नहीं आती तो? अरे तो मैं समझदार है, अब तू झूठे आए हो यहाँ कर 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 के। हाँ, मैं तो झूठ आई हूँ, मैं अपने खेत देखने आई थी। आप तो मेरे यहाँ सारा मेड़ काट के देखो अपने खेत में बना लिए सारा। अरे कुछ ना होई, एक बाद में फिर से बांध देबे, जाओ अपने घरे। घर नहीं जाऊंगी, आप बेईमान लोग, आप बेईमान के जैसा काम करते हो। के बेईमान है? आप सब हो। देख लो खेत हमारे इतना मेड़ काट के। ना झोंको, ठीक है? इंग्लिश नहीं, आप लोग बेईमान हो, सीधा बात है। हाँ, क्योंकि मेड़ देख लो, मेड़ देख लो, इतना मेड़ काट के आप अपने खेत में कर लियो सब। हाँ, जाओ, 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 हमरे लोग बेईमान है बस। हमें पता है, आप शुरू से आप लोग बेईमान हो। अरे शुरू से का? इसीलिए मैं आई हूँ देखने, देखो मेरा शक था, पर ये सब क्लियर हो गया देख के। अरे जा बच्चा, अपने घरे जा। हाँ, मैं जा तो रही हूँ, मैं प्रधान को बुलाऊंगी। जाओ, वही फैसला करेंगे, मैं उन्हीं को बुलाऊंगी। हाँ, जाओ, हाँ, मैं जा रही हूँ, मैं आ रही हूँ उनको प्रधान को बुला डीएम का बुलाए लाओ, ये तो हमें बंगले ही लागत। मैं लेकर आऊंगी उनको। आपका दिमाग खराब है? का भाई? वहाँ खेत में गए थे, क्या देख कर आए हो? देख आन मेड़िया वो छाटी ना तो कहा दे हम बांध दिए बाद में। अरे आप सही से नहीं देखे, अपना खेत का जो मेड़ है ना सारा काट के अपने खेत में कर लिए। कुछ नहीं किया है। अरे तुम ऐसे ही रह जाओगे जिंदगी भर, जो तुम्हें करना वो मैं करूँ काम। अरे तब कौन सा काट के कहा तुम बांध दिए बाद में, तब का करी बताओ? मैं कुछ नहीं जानती, मैं प्रधान को बुलाऊंगी अभी। तब जा बुला लो प्रधान का, हाँ, बुला लो। प्रधान को बुलाती हूँ, फिर मैं बताती हूँ उन लोग को भी। तब जा बुला लो प्रधान का, हम लड़ाई झगड़ा करे जाए उनसे। हेलो। हेलो। प्रधान जी। हाँ। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, के? जी, वो लालटेन की बहू बोल रही हूँ। अच्छा, अच्छा, बस समझ गए, वह जमीन का मामला होई? हाँ, हाँ, बस वही सब है। चलो ठीक है, हम आए के उन लोग का समझाए देते, बहुत बढ़ गए हैं, यही टेंशन में यहाँ तहार बुढ़ऊ मर गए। हाँ, हाँ जी। ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है, ठीक। हम आए थे तोरे घरे। ठीक। बड़ा घाम है बा, सारे छाँय देते बा। जय राम काका। जय राम, जय राम। का हाल है प्रधान बाबू? सब बढ़िया काका, बड़ी घाम है। कहाँ पैदल घूमत हो? हाँ, फिगन बाबू। गन बिया के चक्कर में बाबू ना। नहीं मिला? नहीं मिला, कहिस कि संझा का आए हो। बड़ी तेज घाम है साला, घमवा में यहाँ तोका निकरे ही नाहीं चाहत रहा, कहूँ कालरा सालरा पकड़ लिए तब दिक्कत होई भाई। अब लड़कियों ना आए तहार यहाँ दर दवाई के कराई हो। अरे अब का बताई बाबू, यही पाए तो इतना परेशान होए पड़त है हो। कहाँ जात रहे प्रधान बाबू? तोहरन घरे मैटर चलत है, वो है खेत वाला। का कुल बवाल किहा रहत झूठ है? कवन बवाल बाबू? बा, अन्हेरे के मेहररुआ फोन कइ रही हमरे लगा। का कहत रही? कहत रही कि मेड़ हमार काट लिहिन ही। यार प्रधान बाबू, ई बताओ, तू हमें नवा जानत हौ, मैं आई ही यार, तू का बताई अकेल? अब नवा तो नाई जाने, तो यही से तो तुहका मिलके बताए दिया ने पहले कि ऐसा ऐसा मामला है, चली तो पंचायत है तोहरे घरा। ए, का बताई प्रधान बाबू, अरे कौनो मैटर ना है ओमान यार, जैसे अब दूब ऊब जाम रहा मेड़े पे आते, बस छोल छाल देन, वही खरती बवाल कैली सो। ज्यादा होशियार ही ओके मेहररुआ हमें लागत है। एक साल से आई ही, अब यहाँ के तौर तरीका मालूम ना है, ओकरे बाद में फन्न फन्न उड़त ही। अब फोन किहा रही, हमें मिलत तो जरूरी है भाई, अब का कह सकित है? पता नहीं कौन भाषा बोलत ही, वो तो हमरे समझिए में ना आवत है। अरे पहिला बाजी हमहू मिले जाइत है, देखित है कौन भाषा बोलत ही। तो घरे चलत हो हमरे? अब घरे चलते हन, और ओकरे बाद में यहाँ जानत हो, लालटेन इहे कहत रहे कि भैया हमरे जिए नाई देत है, उनके टेंशन में हम मर जाब, बेईमानी किहा लियत हैं। प्रधान बाबू, अरे यार, का बताई दे तोका, हम यक्को तुनका क बेईमानी नाई करित यार। अच्छा चलो ठीक है काका, गर्मी बहुत तेज है, तोहरे घरे हम मिलित है, हाँ? चलो बाबू, चलो, हम थोड़े काम है ना, बैठ ली, चला चली। चलो ठीक है, आओ कहीं। हाँ, तब हम मिलके आइत है, हाँ? हाँ, मिलके आओ, तब तक हम उनके घरा निपटे लित है। ठीक है, ठीक, ठीक। का भई, प्रधान के लगा फोनवा लगाए से आए ना आए अभी तक? हाँ, तो लगाई थी, टाइम लगेगा ना, आते होंगे। अरे, एक ही मैटर थोड़ी है उनके पास, कितने मैटर होता है। अरे, तो कौन जरूरी है तो दुनिया बवाल करे के यहाँ आखिर में? हाँ, अपन समझौता कर लिए तबे सबे। भैया, नमस्कार। नमस्ते प्रधान जी, बैठिए, बैठिए। प्रधान जी, बैठा जाए। अरे, बैठा जाए प्रधान जी। अरे ठीक है, थोड़े वैसी गर्मी लागत रहा। अच्छा, और सब बढ़िया प्रधान जी? हाँ, सब बढ़िया है। का तोहरे सबके घरे आए दिन हुआ करत है बवाल? अरे प्रधान जी, अब गए रहे हम खेतवा में, तो मैं खेतवा थोड़ी मेढ़िया छाड़ ली ना, तो वही खातिर हमरे गई रही बोली सा वहाँ। हाँ, हाँ। तो यह झगड़ा बवाल करे रही और आपके लगा फोन वोन लगाई सा कि जब बुलाए थे प्रधान जी का, हम बुलाए ले अपन। अच्छा, अच्छा, कौनो बात ना है, ये आपका मेहरारू हुआ है? हाँ, हाँ। अच्छा, शहरवा में सदिया किहे रहा है? शहरवा में किहे रहे। देखेन ना, पहिला बाजी देखेन है, ठीक ठाक तो ही। असल में यहाँ का है, फुर्सत ना मिल पावत है, तो ना आए पाइत है। अरे हाँ, तो बात सही है प्रधान जी। और वो जोन फोन लगाए रहा, नंबर तोहरे रहा? हाँ, हाँ, नंबर मेरा ही था। अच्छा, अच्छा, कौनो दिक्कत ना है। तो ये हरामी सारे मानत ना है का? अरे, बेईमान है सब लोग। बाबू ललवा हद भर बेईमान है, सारी जिंदगी में यहाँ कब्बो लागत है नीक काम करबे नाई किस। ये प्रधान जी, देखा जाए, आप एक हिसाब से आप समझेबो कोनो बात तब हो पाई। समझावे कि उन्हें लतियाए से शुरू हो गई यहाँ। अब थोड़े बूढ़ बुजुर्ग पर जात है ना, नहीं तो उन्हें थाने पे यहाँ घसटवाई दी हम। तू टेंशन तनका लियो ना लियो, आए? अच्छा। हाँ, और ओकरे बाद में यहाँ का है, बिया खेत बनावत रहे हो, ये वो है? हाँ प्रधान जी, वही बिया का खेत बनावत है। अच्छा, अच्छा। हाँ। देख लियो, अगर वह नाई मानत है हमरे समझाए से, ठीक है, तो एक ठो राय दिया दी थे तुमका, ओका अपनाए लो, ओकरे बाद में देखे में गोड़े गिरी हैं, थाना पुलिस कह दियो। ये सही रहेगा? सही काहे ना रही, जब नाई मानत है, आग खइहैं तो अंगार हगबे करिहैं ससुरो। हाँ, तो करना ही पड़ेगा, अब क्या करेंगे वो? चलो, हम लोग करते हैं। कह दे। ये प्रधान जी कह रहे हैं। तो प्रधान जी बोल रहे हैं तो कह दे जाते, चलो। हमरे तरफ से फुल सपोर्ट रही तोहरे सबका, ठीक है? कौनो चीज की दिक्कत ना होई, एक बार उन्हें हम समझाए दीत है। हाँ, हाँ। ठीक, तोहरे दुई परानी चलो, उन्हों दुई जन का बुलाए लीत है, जैसे उनके पतुआ ही अपना है बाबूलाल, अगर मान जाते हैं तो ठीक है भाई, नहीं तो मामला अपन आगे बढ़ाओ। सही बात है प्रधान जी। तोहरे टेंशन तनका ना लिहो, और तू फोन के हमरे लगे कौनो बात होई तो। हाँ, हाँ, जरूर करूंगी, नंबर है, मतलब, सेव कर लूंगी, कोई बात नहीं। अब हम बुलाई थे ना, उनके घरे जाए के मिले थे, तो सबका इकट्ठा कई के, ओकरे बाद में चलो खेते में हम देखी कि का मामला है। हाँ प्रधान जी, देख लो जाके, मतलब, नाप ओप लो, जैसे है अपना। चले खे, आपो सबका चले खे, परेशान ना हो, अब हम आए के बताई थे घरा तोहरे आए, पहले उनसे सबसे मिल आई हम। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक है पंडित जी। भगवान जाने कितना गर्मी है। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे बैठो, कौनो दिक्कत ना है, तोहरे आदमी हमसे बड़ा रहे, तू भौजाई लागत है, बैठ जाओ। अरे वो तो हम जनता ही प्रधान जी, पानी वानी ले बैठो। बहुत गर्मी होत है भौजाई, पानी पंथ ना लाओ। शरबत पीबो? हाँ, हाँ, शरबत है? हाँ। ठीक है, ठीक है, पर पिए ली थे, कौनो दिक्कत ना है, थोड़े बात बात कही करे के रहा। और थोड़े कोई ओरियन बैठो प्रधान। अरे भौजाई, आजकल के जमाना में यहाँ सब चलत है, अब मने तहार कुछ छोड़े ली थे, थोड़े सटा तो रहन, और का दिक्कत है? हमार बुढ़ऊ नहीं रहन बहरवा? नहीं, बुढ़ऊ होते तो उन्हीं से मिल लीत, कौनो दिक्कत नहीं रहा, रास्ता में मिले रहा, कहा रे अब आई थे। तब कौनो काम है? काम तो है ये है, तब अइबे किया ना है। कौन काम है प्रधान जी? अरे तोरे पटीदरवा से झगड़ा लड़ाई चलत है का? अरे वो जो नगनिया ठुआए बा। हाँ, हाँ, डैनिया। हाँ। वो बड़ी झगड़ाऊ ही। अब झगड़ाऊ तो हइये ही, बाजा देखाती हो। तब का, यहाँ इंग्लिश में झोंकिहैं, परर परर करे रहिहैं, दिन भर लड़ाई करे। तो मारपीट दिया चाह रहा, थाना रिपोर्ट हो, जौन हम देख ली, कौन दिक्कत रहा? नाहीं मारेन प्रधान जी, का मारी? भौजाई, तुका हमरे ऊपर भरोसा नाहीं रहा, तू मार देती हो, जौन पैसा लागत हम लगाई अपने जेबी से। नाहीं तो एक हाथ भरे खाई नाहीं। अब वही बतिया है भाई, लेकिन डराई गयो ना, अब काका आवे तब कुछ निर्णय करी। हाँ। वैसे कहत रहे कि बिया लिए जाई थे, अबहीं आए ना, बड़ा टाइम लगाई दीन। अउते होइहैं, बहुत देर होइ गए। अच्छा, अच्छा। हाँ। बड़ी गर्मी है भौजाई। बैठो, बैठो काका। तोहार दिमाग खराब है, प्रधान के बगली बैठी रहे हो, हाँ? मूड खराब रहत है हरदम। अरे काका, का बोलत हो? अजोरे भैया हमसे बड़ा रहे, भौजाई रही तो कौन दिक्कत है, बैठ गई, तोरे का चुन्ना काटत है हो? एक बात बताई दी प्रधान, अब गांव का प्रधान ना होते तो अब 20 सोटा मार अकिल शुद्ध हो जा। हो देखो, मने काका, तोहरे पक्ष से हम बोली थे, तू हमरे के यहाँ 20 सोटा मरबो? पक्ष वाली बात ना है, ई कौन बात हो भैया? कानून कायदा हो, घर मा मर्द ना रहे तो तू आओ वहाँ ओसार में बैठो। दिक्कत तोहरे है काका, बाहर तू चैनल लगवाए होते हो तब ना आए पाए, तब पूरा खुला है, ओकरे बाद में हम कहेन कि बरंदा में यहाँ बैठा होबो, अब तू ना मिलो, भौजाई मिल गई कहीं बैठो तो का करी बताओ, भाग जाई? अरे काहे ना, सट के बैठो। का बप्पा तुम बोला था फालतू। चले जाओ हरामखोर ना, एक लाठी मार बप्पा, भाग इस सामने, भाग। देखा तो काका झूठ है, भड़कत हो, जुग जमाना चलत है ऐसे। एक बात बता दी प्रधान, ज्यादा हमार दिमाग ना सनकाए भाई। वाह। ठीक है, मूड बहुत खराब हो गवा। प्रधान ना होते तो कसम से कही तब पकड़ टंगरी पे चीर बहा दी तब। भड़कत हो साहब, तो ही नीचा दिखाई, रुक जाओ। वहाँ मेहरारू से इनके काम लागत है, घर में मर्द रहे तब ना दिखाई पड़ी। अरे आई था यार काका, कैसे नाहीं दिखाई पड़ी था? तुसे कहे ना कि तोरे घरे आई तो तू रहबे नाहीं कियो, तो बताओ कितना देर इंतजार करी हम? अरे तू चला जाते हो। कहाँ चला जाई क्या? अपने घरे चला जाते। तो बगैर फैसला किया कैसे चला जाई? बड़के फैसला, एक बात बता दी प्रधान, देखो हुए चाहे जवन, ठीक है, अब दोबारा अगर हम घरे ना आए हम तो बिया हमरे घरे ना आए। अनेरवा के मेहररुआ हुआ सामा बाने, ठीक है, एकदम आग बबूला भई, बहुत ज्यादा गुस्सान ही। का कैले हैं वह सब यार? यार, रिपोर्ट कराई जात है वही कुल, तुका का तो का कैले हैं? एक बाजी चलो हमको का मामला दिखाओ, कोनो मेर का रफा दफा कइ दी, बैठवाई दी। तो मामला साफ है प्रधान, खेते में चलो देखो वहाँ मेड़ काटे हन हम कहूँ यार। ओहो, ई सार बेईमान। काटे ना होते तो कहत काहे के यहाँ हो? अब तहार पतोहिया कहे तो ठीक है, कौनो मेर बैठवाई दी भाई। एक बात बता दी प्रधान, फिर से घर के मेहरारून का बीच में ना लेके आओ, ठीक है? अब तू प्रधानी जीत गए हो दोस्त ना, बहुत बड़ी तोहरे ऊपर वो है, जान ले भगवान का कृपा, ना तू पूरे इलाका में तोहरे तो बड़ छिनरा कहूँ है ना। ओहो, मने अब लियो, हंसी मजाक थोड़े कैलियन, भौजाई लागत ही, तब तू छिनरा होई गेन। काहे हंसी मजाक कैलियो भाई? तोहरो अम्मा हमार भौजाई लागत ही, कहियो गयन मजाक करे? अरे ठीक है, कौनो बात ना है, ज्यादा ना बोलो काका, उम्र के लिहाज करी थे तहार। वह चीज है, वह लड़का लागत है ना, अब मार दे यहाँ शुद्ध कह दी तब बजुरत है। सुन लियो प्रधान, खेत चल के ओका देख लियो, अपने सामने नपाई मेड़ बनवाए दे बाबू। भाई तो हमार है ना अब, ठीक है, वो लड़का है, लड़का सुतार है, शांत है। एक ठो पता नहीं कहाँ से डायनो मेहरारू लेके आवे, वो कवन भाषा बोले थी, हमरे समझ में ना आवत बाबू, और तू समझ पाए, चलो वह देख के बैठवाए। ना, वो कहीं भसो समझ पाई थे, वो कहीं समझ पाई थे, बहुत नीक है, बहुत मस्त थी। हाँ, तोरे मजाल टीम मिलत हुई बाबू ना। हाँ, हाँ, वो तू का जान पइबो फीलिंग। बहुत मस्त ही, कौनो दिक्कत ना आए है काका। अरे मस्त तो हमहू देखात ही, हुआँ चिरागी ना आए देखावे के बच्चा हम, ठीक है, हम ओका देखे के ना आए कहने वो कितना मस्त लागत। अरे ठीक है, तार मामला बैठवाई दी थे, भड़काऊ ना काका, ठीक है। एक बात सुन ले प्रधान। हाँ। भाई हमार ना है, लेकिन हम अबहीं जिंदा बैठा हाँ, ठीक है, अगर गलत निगाह ओहू पतोह के ऊपर उठायो तो तोरे लिए ठीक ना होई। ओहो, कवन गलत निगाह उठाई थे? मने प्रधान लोग के यहाँ तोहरे सब छिनरई समझत हो एकदम। सब प्रधान इनका ना है, सब प्रधान इनका ना है बाबू, एक तू ही नहीं करे हो बाबू। अरे काका, उमरिया के दोष है हमरे, कम उम्र में यहाँ प्रधानी जीत गए तो वैसा का था फालतू में यहाँ? शिकायत ना है बाबू, पूरे इलाका में मशहूर हो प्रधान, एक बात जान लो। अरे प्रधान जी, शरबत। लाओ, लाओ, भौजाई पियाओ। शरबतवा? अरे हम कलिया कहन शरबत घोर देते, कहीं नेबो होए ना है, आज कहाँ चलावा रे? अरे सुबह के हम मांग के लेके आए हैं। मांग के लेके आए। हेलो, तुहू पी लियो। घामे में से आए हो, इतना ख्याल रखी तो तब्बो बोला करत है। हाँ, हाँ, तो कुल मिला के इनके बगली ना बैठो, और गाँव में कोई बगली ना बैठा कर फालतू। हेलो प्रधान जी, आओ। पियाओ भौजाई, इन्हें कहा जो इनके उमर ढलत है अब। हेलो। ढलत है। मीठ बा प्रधान जी? एक नंबर, कौनो दिक्कत है ना है। नेबुआ थोड़े और हुई जात तो मजा आई जात। अरे, एक ठो रहा प्रधान। कौनो दिक्कत ना है, काल तुका 1 किलो लाइ नेबुआ दे देबे हो, गर्मी में एक खूब पियो भौजाई। अपने घरे कितना पियत हो प्रधान? कितना पियत? तू रखो भौजाई, और खेते में यहाँ आओ। सुन लियो, एक बात हमार सुन लियो, अगर फैसला सही सही ना करवायो, तब अगले साल प्रधानी जीते के ख्वाब ना देख्यो प्रधान। अरे ठीक है, धमकी न दियो काका। है, धमकी ना दी थे, ई बाबूलाल के जान लो चैलेंज है तोहरे लिए। अरे कौनो बात ना है काका, आप आओ खेते में यहाँ मिलो। हाँ चलो, चलो। छिनरा सारे प्रधान होई गया है, यहाँ आवत है घर में मेहरारून से बैठ के बतवात। वो के मेहरुआ नीक ही, यहू नीक ही, तू सार मर्दो उनका एक्को नीक पावत हो। हे, कहाँ जात हो? खेत में जा रही हूँ ना। खेत में का करे जात हो, जब वहाँ मर्द फैसला करत हिन, तो मेहरारू जाए कौन जरूरत है? अरे, नपाई हो रहा है ना, इसलिए जा रही हूँ। तो तू का जाए जरूरत नहीं, वो आदमी है। वो मेरा आदमी नहीं जान पाता, इसलिए तो जा रही हूँ। हाँ, तू जाओ, लड़ाई वड़ाई कर आओ। लड़ाई की बात नहीं है। नहीं, जाए वाए ना है, चलो घरे। आपकी हिम्मत कैसे हुई मेरे हाथ पकड़ने की? तू हमसे जबानबाजी करबू? हाँ, करूंगी। नाहीं जाए का तो नाहीं जाए का। करूंगी मैं। तू हमसे लड़ाई करबू? लड़ाई करबू? झपड़िया पड़िया दिया। ऐसे कैसे झपड़िया दोगी? इनके बाप। आपकी हिम्मत कैसे हुई मारने की? कैसे हिम्मत तो जाए ना, चलो घरे। मैं जाके दिखाऊंगी। ना मैं जाए। खेत में जा रही हूँ। खेत वेत में कहूँ ना जाए, मैं खेत में जाऊंगी, ठीक है ना? नहीं मनबू। मेरा हाथ छोड़ो। नहीं मनबू। मैं बोल रही हूँ ना, हाथ छोड़ो। नहीं मानू, नहीं मानूंगी मैं। मैं जाऊंगी, मेरा हाथ छोड़ो। कहाँ जाबू? मैं जाऊंगी, मेरा हाथ छोड़ो। नहीं, मैं जा रही हूँ। ठीक है, मैं जाऊंगी। तू जाबू तो हम नहीं जाब, हमहू आइत है, रुको। अब देखो प्रधान बाबू, कवन मेड़ काट लेहन भैया आप? ठीक तो देखात है बाबू। अब यही मेड़िया छाटे रहा तो वो कहत रही कि हमरे वाले की आए के पूरा कब्जा के लेते हैं धीरे धीरे। प्रधान बाबू, बात ये तने का देखो, घास जाम है कि ना जाम है? अब भाई नुकसान इनहू क होय, जैसे अब भाई होय भैया, भाई के लड़का होय, भाई ना रह गए तो हमहू क तकलीफ होत है कि खेत ना बिलाए, जैसे ना जानकार है उतना, तो हम छोल सफाई दी थे तई बाबू, हम यहाँ इनके मेहरारू एक ठो आई ही, वो पता नहीं कौने भाषा में बोलत थी, चाइनीज, वो कहती है का हमार बर्बाद किया देत हो। काका तनी में सोटवा हमें दियो तो। मेड़िया है बाबू, है मेड़िया है। नाहीं काका, थोड़ा ही गलत किया है, हियाँ से ना देखात है, देखो साफ साफ। अब इतना तो फर्जी में यहाँ तो छाट दियो है। प्रधान, तोहरे आँखी में यार चश्मा वैसे ना लागे लाग बाबू, समझो? ये का है बाबू? ये का है? मने तुहका ना बिलगा, ती मेड़ हुए कि ई मेड़ हुए हो? अरे वो है मेड़िया हुए, लेकिन छाटे है इतना ना गलत किया, गलत किया है, थोड़े ज्यादा ना किया है, लेकिन थोड़े गलत किया है। वही खरती तो बिगड़ी है। अब प्रधान बात अब बिगड़ जाए अब। काका, अब यही ना होशियार है, इनके मेहरारू होशियार ही, ठीक है, एक्को अंगुर नाहीं छोड़े वाली ही। हाँ, हाँ, हम जानी थे, तू कल लीपेक तो है प्रधान बाबू, मने मेड़िया साफ है, साफ के करे ना बिलगाई यार। प्रधान जी, आप यहाँ चले आओ, इनकी बहू मेरे को वहाँ रास्ते में मतलब लड़ाई कर रही थी। देख लो काका, मने तहार पतुआ कवन मेर के बड़ी, अब वो थोड़े नीबर दूबर ही तोका मार दी। खूब नीबर ही, खूब नीबर ही बाबू, वैसे हमरे पतुआ का कुकुर नाहीं काटे है कि ऐसे रास्ता चलत सबका वो काटी नहीं, लड़ाई करी। ये हैं घर वाले, ऐसे ही सब हैं। अरे झगड़ालू है तो। झगड़ालू है ही है ऐसे। परेशान ना हो। देख लो, आपके ही सामने देख लो, ऐसे आपके ही सामने देखो, देखो कैसे काटे। गलत है, गलत है काका, बहुत गलत है। ये जान लो कि तू बहुत गलत काम किया है। अब मेरे आदमी को ऐसे करके देख कौन गलत काम किहन यार? अरे यार, मेड़िया काट लो पूरा, का तो कि कौन गलत काम किया? हाँ, मेड़िया सोझे देखात है यार। ये हमसे छोट है, ये हम मारी का आए हैं रास्ता में। झूठ बोल रही है, झूठ बोल रही है। चुप रहो, के बात सही मनबो पर। अरे, बेचारी नीबर दूबर ही कहाँ मार सकती, नहीं मारिन हुए भाई। ये तो हम भाई मोट के नाते जाने कि चुप, हम चुप, वो है। चुप, एक बात बता दी प्रधान, भले भाई के पतुआ हुए, लेकिन हाथ वाथ ना छो ना, हमसे बुरा कोई होई ना। वाह, मने अब फैसला करे आए ना तो हाथ ना छो, तो मने देखम ना दुख तकलीफ, तब तू क्या वो बोले वाले बीच में यहाँ उनके आदमी ना कुछ कहा थे तो? उनके, अरे वो ससुर वैसे चूतिया है ये। हाँ, तू चूतिया हो। भाव बताओ तो ऐसे मारत घूमबो। तोरे पद के लिहाज करी थे प्रधान, ना अब्बे मारी खेतवा में अब्बे तू का बियड़ कह दी। भौजाई तू इधर आओ। फिर सरपी। अरे काका बाहर खड़ा हो तो बताई, नौटंकी ना करो। अब देखाई दियो, मैं मामला देखाई दियो। कौन मामला देखबा, तोरे का देखात है? ये मामला ना देखो, पहले ये मारी है, ओका बताओ। अच्छा चुप रहो, देखावे दे ना, तू देखाओ मामला। तू ही आओ भौजी, हम बताई। फिर ना, हाथ छोड़, हाथ छोड़। तू पीछे रहो, पास गई क्या आई थे, पास गई क्या आई थे, तू पीछे रहो। का बात? अरे तू ससुरो ऐसे रह जाबो, मने तू का ना देखा मेहरारू खात पकड़त है। अरे प्रधान जी, वह तो बुलावत है तो मैं का हूँ, मैं भैया, भैया, तनी भर इन्हें संभारो, हम आई थे इन्हें संभार के। भौजाई, यस मामला ना बैठी, तू थाना रिपोर्ट करो। हाँ। तू थाना रिपोर्ट करो, लिखाई दो कि हमें मारिन ही। सही बात है। पतोहियो मारिस ही, और ओकरे बाद में है ससुरो मारिस ही। हाँ, मैं ओकरे बाद में है जौन पैसा लागी ना हम भरब। तू टेंशन ना ले, तू जाओ, जाओ। ठीक है। अपने आदमी को बुलाए ले जाओ, अपने आदमी को ले जाओ। ठीक, चलो। जाओ, जाओ भैया, जाओ। चलो प्रधान जी देख लेंगे। का समझाए दियो भैया? का समझाए दिया? हाँ। अब समझाए जौन हमें समझावे रहा। तो का समझाए के भेज दियो है? अब ठीक है, जौन होई, जौन फैसला होबे करी। एक बात बताई दी प्रधान। हाँ। तोहरे वैसे चश्मा नाई लागत, यह कुल पाप हुआ है, दोगलईपन, तोहरे अंदर दोगलईपन भरा है। कौना दोगलईपन ना है, तू नीपर धूपर पाए के मरबो दोनों जने हो। क्या काम? ये कदाई तू नाई समझा पाओ कि काहे मारी है। ये काम कर, छोड़, ये चाहे जौन समझाइन हुए, जौन हुए देख ले। प्रधान, अब तू का हम देख ले अब। भौजाई, तू परेशान न हो, अगर तोहरे ले होत मामला तो बैठ जाती, सार हरामी बैठे नाई दीस। अब जुतवा निकाल बाबा प्रधान, अब मूड ना खराब हमार बुढ़ऊ तू का कहा थी? अब देख लो, प्रधान से जबानबाजी करत है, ठीक है, अब वही जौन देखबे करबो। पहला प्रधान तू ना आए हो। चली थे अब हम अपने घरे। हे बप्पा। का? पता नहीं का प्रधनवा सिखाई दी से, देखो चली गया है तुरंत आए। अरे सिखावे दियो प्रधनवा, हम डराई थे, खाली उनके हम जान लियो पद के वके हम इज्जत किहन है ना, उन्हें बीमारी खत्म लेटाई दी तब बस। अब एक बात बताई दी थे, उससे सारे से बोले ना, हद भर छिनरा है। हाँ, हमको तो ऐसे लागत है। लागत ना आए है, ओकरे बगली ना खड़ी हुए हो अब कब्बो, ठीक है। अब रही बात खेत के, तो उनके ससुरो के ना कौनो लाज शरम है, लेकिन हमरे लाज शरम है, ठीक है। ये खातिर आलंग बढ़ाए ले हैं, लेकिन अगर जितबा करिहे तो ये अंगूर ना देबे, चाहे जौन हो जाए। चलो घरे देखी तो का करबई। ठीक। हाँ, चलो। ए, सुनो। हाँ साहब। नमस्ते साहब। नमस्ते। कहाँ गया ये रिपोर्ट? हाँ, ये मिल गया। ये बताओ, बाबूलाल का घर किधर है? घर मतलब इधर है। और ये अंधेरे? अंधेरे मतलब मेरे हस्बैंड हैं। अच्छा, तो ये एफआईआर तुमने ही दर्ज हाँ जी, मैंने ही करवाया था। अच्छा, आओ चलो। परेशान करके रख दिया जी ये सब। आइए सर, आइए, यही घर है। अच्छे से न्याय आप करिए, अब मैं जा रही हूँ। जाइए, जाइए आप, हम अच्छे से करेंगे। हाँ जी, ठीक। ए बाबूलाल, सन ऑफ सुक्खा, बाहर आओ। कवन हो रे, उल्टा सीधा चिल्लात है, इज्जत से ना लियो ना, मारब भी सोटा पर लोट जाओ जुड़ता ससुरो। आओ, आओ, बाहर आओ तो पता चलेगा तुम्हें। साहब नमस्ते। नमस्ते। अंदर से तुम बहुत ज्यादा बोल रहे थे। अरे ना देखे ना साहब। तुम्हारे नाम एफआईआर दर्ज हुआ है। एफआईआर? हाँ। क्या करा साहब? अन्हेरे, लालटेन, सन ऑफ लालटेन। ए, पटीदार हुए साहब, का बताई, बड़ी गड़बड़ बा। साहब, हमार तनी भर गलती ना है। देखो, हम कुछ नहीं जानते, जो कहना है चलो दरोगा जी से कहो। अरे साहब, दरोगा जी से का कहबे, आपका यहीं बताए दी थे बाबू सब, हमार तनको गलती ना है साहब। अब हमें क्या पता गलती आपकी है या नहीं है। अरे साहब, छोड़ दिया, उनका कौनो गलती नहीं है। आप ज्यादा सफाई मत दीजिए, आप कौन है? अरे हमार पतुआ हो साहब। हाँ, तो कल थाने पे आइएगा 10 बजे, ठीक है? चलो, तुम चलो। अरे साहब, छोड़ दे, उनका कौनो गलती ना अरे, तो हम कैसे छोड़ दें? चलो, दरोगा जी से तुम बात करो। तू परेशान तनको ना हो, ठीक है? अब हम लौटा आए थे, जाओ, आराम करो घर में, बिंदास रहो एकदम। चलो साहब। बात हुई बप्पा तो बतायो, हाँ? अब का बताए, ठीक है, तू जाओ घर में, हम लौटा आए थे अब साहब से बतवाए। चलो साहब, चलो। का भे भौजाई? अबहिन का प्रधान जी, इतना देर में? थोड़ा पंचायत देखे चला गए ना, कब लइके काका का? सुबह में लइके गए ना। तू परेशान तनका नोम छोड़ाए के लाई थे, लेकिन बहुत गलत की उनके सब। का करे रिपोर्ट करे गए राजू? दिमाग खराब कइ दिन, मना गा तो हमहू कइ दी। हमरे मुँह के बात छोड़ लियो, कइ दियो, मना ना कहे, कइ दियो जाए के तू। हम कइ देबे करब, हाँ, हमरे बुढ़ऊ के लइके गए ना, बंद करवाए ना, तो हम उनके मेहररुआ करवाई। मेहररुआ कहाँ बंद करवाइबो तू? उनके आदमी खिलाफ लिखाओ। काहे उनके खिलाफ नहीं हुई? होई उनके खिलाफ, लेकिन का करे, जवन मेर के तोहरे साथे कीन, वही मेर के तू उनके साथे करो। हाँ, ठीक है प्रधान जी, पहले जाओ छुड़ा के लेके आओ। हम छुड़ाए के लाइत है, और जैसे हम छुड़ाए के लाए, ओकरे पहले तू जाओ रिपोर्ट करो, तो बताई। ठीक है। हाँ? हाँ, हाँ, ठीक है। जाओ। साहेब। हाँ, बताइए। और देखो, मारिन वारिन हमार गाल वाल सूजा, कुल झाला वाला हमार गिर गया है। आप परेशान मत होइए, एक काम करिए, घर कौन सा है बता दीजिए बस। हम्मे ही उतार दिया जाए साहब, घरा उहे हुए, हम उहे जाबो अब नाहीं, और ऐसा उन्हें बुरा हालत करो ना कि जैसे हम्मे मारे ओकरे दुगना मारे। ओकरे लिए टेंशन मत लीजिए आप, ठीक है? वो सब हम देख लेंगे। लेडीज को मारने के बाद में क्या नतीजा होता है उनको पता चल जाएगा। हाँ, ठीक है, हाँ, ठीक है। चलिए आप उतर जाइए। बाबूलाल काका छूट के आए ना आए छूट के? उनको छुड़वाने के लिए मैं बंद करवाई हूँ। ये बताओ। साहब जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठिए, बैठिए। ठीक है, कोई बात नहीं ना, अरे ठीक है। ये बताओ, अंधेरे सन ऑफ लालटेन आपका ही नाम है? हाँ, हमारा नाम है। अच्छा, तुम्हारे नाम से अरेस्ट वारंट है, तुमको थाने पे चलना पड़ेगा। कौन सा कसूर सर हम किए हैं? ये बताओ, वो कंप्लेन की है, उसको मारे हो आप? झाला वाला उसका टूट गया है। अरे साहब, आज तक इन्होंने चींटी नहीं मारा, वो लेडीज को क्यों हाथ उठाएंगे? देखिए, जो सफाई देना है वो थाने पे आके देना, ठीक है? इनको हम लेके जा रहे हैं, इनके नाम से अरेस्ट वारंट है। अरे साहब, ऐसा कुछ नहीं है। मैं बोल दिया ना एक बार कि थाने पे आके कंप्लेन करना, जो भी करना रहेगा। चलो। अब मैं क्या करूं, इनको भी पकड़ के लेकर गए। अब मैं प्रधान को फोन लगाती हूँ। उतरो काका। अरे बाबू। भौजाई, आओ। अरे ला प्रधान जी। अब मने तुहका कहेन ना कि काका के यहाँ कुछ ना होई देब, देखो खरवस तक नाहीं लागे, काका के यहाँ फोन कइ दिहन ना पहिले। दा मर्दे, वहाँ करिहाँ पिराए लाग बैठे बैठे यार। करिहाँ भले पिराए लाग, लेकिन मारिन तो ना एक्को झापड़। अरे मरिहाँ कैसे यार? चलो बप्पा, तब पानी वानी पियो। चलो, चलो। बहुत नीक करे प्रधान जी, छोड़ाए ला। अरे कौनो बात ना है भौजाई, बाद में यहाँ मिलब, आए? हाँ, जाओ प्रधान बाबू, जाओ। ठीक, ठीक काका, ठीक। हाँ, जाओ। प्रधान जी, नमस्ते प्रधान जी। नमस्ते, मतलब कहाँ तू जात हो? हम तोहरे घरे जात रहे हैं। आपको फोन की थी, आप लेट हो गए। थोड़े समस्या में यहाँ जानत हो कि हर बार दौड़े के पड़त है। अरे बड़े साहब आए थे। हाँ, हाँ। मेरे हस्बैंड को मतलब पकड़ के ले गए। काहे तू परेशान होती, तू डराओ ना तनको, हम छोड़ा के लाई थे उन्हें, तू जाओ घर देखो अपन। हाँ प्रधान जी। जाओ, जब हम हन तो परेशान काहे होती हो? अब 2 मिनट में छोड़ा के लाई थे। उतरो भैया। बैठो, बैठो। बैठो, बहुत तेज घाम है। हुआ तो है प्रधान जी, आपको बहुत शुक्रिया कि आप छुड़ा के लेके चले आओ हमसे। अरे चलो, कौनो बात ना है, तो हमार फर्ज रहा है ना। हाँ, प्रधान जी, हमें भरोसा रहा आप पे। कौनो दिक्कत ना है। ले आओ, पानी वानी दे दो प्रधान जी का। अरे थोड़े जल्दी में यहाँ पानी पंथ ना पियाओ, बाद में यहाँ फिर आए तो मिलबे, है ना? हाँ, हाँ। फोन वोन पर बात होत रही, कौन दिक्कत है? हाँ, हाँ, जरूर। ठीक है, चलिए तो भैया। ठीक है, ठीक है प्रधान जी, नमस्कार। हे बप्पा। का हुआ? एक बात नाहीं जान पायो है? का हुआ? अरे प्रधान जी उन्हों छुड़ाए लाइन। उन्हों छुड़ाए लाए? हाँ, हम्मे लागत है कुछ दाल में काला है। दाल में काला ना है, हमरे ऊपर एहसान ना है कि ना प्रधान छुड़ाए लाए रहा तो 20,000 रुपया ले नहीं, 20,000। तुहसे? तब और का, एक काम करो। हाँ। चली जाओ ओकरे घरे और राज लियो, ठीक है? उससे पूछो ओकरे मेहरारू से, अनेरवा के, कि बताओ प्रधान वैसे छुड़ा के लेके आए कि रुपया पैसा कुछ ले नहीं, ओकरे बाद प्रधान का हम खबर लीत है। हम ठीक है, तुरंते जाइत है। हाँ, जाओ लाके पता करके आओ। ओ साला दोगलाईपन करत है हो, ये साला शुरू से दोगला है। वहाँ थाने पे जब गए थे तो हम मारे तो नहीं थे ना? नहीं, नहीं, मारे पीटे नहीं रहे। आप यहाँ कैसे आई हो? अरे बैठो, हम झगड़ा करे ना, एक ठो बात पूछे आई। हाँ, बैठो। पूछो, बैठो। बैठो, बैठो। हम ई कहित है, प्रधान जी छुड़ा के लेके आइन है तो पैसा वैसा लिहिन है कि नहीं? हाँ, 20,000 रुपये लिए हैं मेरे से। 20,000 लिहिन है? हाँ। तो ई बताओ कि तू का एफआईआर के कहे रहा करे का? हमें प्रधान बोले हैं। प्रधान जी बोले हैं? हाँ। आप क्यों मेरे आदमी को बंद करवाए? अरे हमहू के प्रधाने जी बताए रहीन। अच्छा? हाँ, अब कुछ दाल में काला है। हाँ, वही तो बात है। अब हम समझ गए ना, हमरे बुढ़ऊ बतावत रहे कि वो दोगला है। यहाँ बताई। समझ गए, समझ गए। हाँ, तो ठीक हो ना, कौनो बहाना बुलाओ, आए? हाँ, ठीक है। फोन करो। हाँ, ठीक है। और बुलाओ। हाँ। ठीक है, तब हम जाइत हैं। हाँ, ठीक है, ठीक। तो बुलाओ, फोनवा करके आवे प्रधान जी। जौन बात बताएन तोरन का याद है सब? अरे बप्पा, याद है, तू टेंशन ना लियो, आवे तो दियो न। काका, जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। वो वह मेढ़िया वाला है का मामला? हाँ बाबू, हाँ। आओ, आओ, फैसला करवाई दी भाई, देर हुआ तब हमें पंचायत देखे के, आओ। आओ भैया, आओ। आओ सभे, आओ। ई मेड़ होइ गए कि तोहरे सबके जीव के सासत होइ गए, साला बैठते नाहीं है। अरे अब का बताई प्रधान जी, बताए दो जौन होइ जाए। अब ये यहीं से ना बांध लियो। हाँ। यह रहा ना? हाँ, हाँ। थोड़े तू सबर कइ दियो बाबू, थोड़े तू सबर कइ दियो, यहीं बीच में बांध लियो। हाँ, हाँ, बांध लेब, कौनो दिक्कत ना है प्रधान जी, ठीक है। हाँ। लेकिन इतना आसानी से ना बांध लेब बाबू, देखो बेईमानी ना करवाओ भैया प्रधान, ठीक है, जहाँ मेढ़िया है वहीं मेढ़िया रहा दियो। तू का कहत हो बाबू? अब आपे के ऊपर छोड़े ना, आपे बतावा जाए कैसे किया जाए। तब बांध लियो, हम तो कही थे, अब ना बन्हबो तब का कइ सकी थे बाबू, और का बताई? ना, ना होए, पतोहिया से पूछ लियो बाबू, जैसे ही के मर्जी से चलत है घरा उनके। का कहा थी, यही से बन्हबो जहाँ बताई से बिचवा से? आप तो यही बात बोले थे ना उस समय। तो अब ये नाई मानत है, तब का बताई? तू मनबो नाई? नाई बाबू, जहाँ मेढ़िया वहीं से रही, वखरे आगे हर बार ना खसकी वसकी। ये फिर बेईमानी करत है, FIR करो। तो अब FIR वाला सिस्टम खत्म हो गया है बाबू ना, अब परेशान ना हो। बच्चा तोरे लोग आपन काम शुरू करो, भैया आ जाओ हमरे पीछे। चलो। तो कौनो दिक्कत ना है, हम चलिए अपने घरे। चश्मा आप निकाल दीजिए। दे दो बप्पा का। लाओ, लाओ। और एक बात बताओ प्रधान जी। हाँ। तू पैसा ले रहे हो बप्पा का छोड़ाओगे? लागत है, लागत। अरे, तोहर दिमाग खराब है, तोहर दिमाग खराब है। मारो, हम लोग से 20-20 हजार लिए हैं, 20-20 हजार लिए हम लोग। दहिजरू पुत, प्रधानो तोहर दबाई दे गटे, मर मर जाबो। मर जाबे, ए काका, पतोहियन का कोई नहीं आएगा बचाने यहाँ पे, कोई नहीं आएगा बचाने। ए काका, आई पा। उठे नाहीं दे, तुहे का जाने रहो। ए बच्चा, यस ना मारो हाथे से, प्रधान जी देहंगा रहते, बल्ला तो मारो। हाँ, सही कहा दे हाँ, बप्पा। प्रसाद मिल जाए, सही बात है। ऐसे दबाओ जो प्रधान जी तुम्हें मर जाबे का जाने रहो। देख ले काका, बहुत गलत करत हो यार। लेकर चलो, अब इनको ऐसे ही लेकर चलो थाने। थाने जाए जरूरत ना है। होई गवा? मार। नहीं, मार नहीं। देख लो काका, ये का करवावत हो यार अपने आँखी के सामने? ठीक काम होत है बाबू। कहो तो बप्पा। कुल लंगे नहीं, नहीं। कराई ना, हाँ। बात जावा जाई, जैसे प्रधान उरधान है तो साहब का हम बुलाए हन पहले बाबू ना। पैसा तो दिए हैं 20,000, असूल तो ले हम सब। अरे इनके बाप दे दे हैं, नरदा है। तो प्रधान बाबू जैसे कम हो तो और देवाई दी बाबू। अरे नाई कम है काका। पैसा दियो, पैसा काका, दियो। का बात है, का बात है? सुनिए। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आए गए साहब। प्रधान जी, क्या मैटर है? अरे साहब, ये हमरे लोग का छेड़त रहे। मेरे को भी। ओ प्रधान जी, ऐसे ही करोगे? राम कहा प्रधान जी, मने छेड़ा नाई रहन, इन्ने कुल का देखो गिराए के मारी, यहाँ से देखो महिला है। अरे कुल तो ये बताओ, ये दोनों झूठ बोल रहे हैं? साहब, हाँ, हमार बात सुनो। बिल्कुल। पतुआ हमारे, ये दोनों पतुआ हुए। आई ना खेते में काम करे। यहाँ अकेल देख के आया है। अब प्रधान हो, गरियावे के ना चाहे, लेकिन गरियावे के मन कहत है बाबू। आए हैं यहाँ, हाथ पकड़त हैं कुल का, हाथ पकड़त हैं, तब गोहराई नहीं तो हमरे दोनों जने आए। अरे, इतना बदतमीज हो गए, एक मारू खींच के। अरे काका, झूठ बोलत हो यार, किरवा परी तोरे पतोहन से झूठे गवाही देवावत हो। झूठ है साहब, अब बताए दी थे ना, अब इज्जत करी थे इनके, वादा करने ना, अब लठिया मुँह में पिया, अब मार डारी थी। नहीं, ऐसा गलती मत करो। देखिए प्रधान जी, इतना बड़ा मौजा चला रहे हैं और ऐसा गलती कर रहे हैं आप। हाँ? अरे साहेब, राम दे कही थे, ये कुल बहुत मारी नहीं हम मैं। देखिए, दोनों गवाह हैं, अब चल के जो सफाई देना रहेगा कोर्ट में देना। चलिए। जाओ, जाओ प्रधान जी, जाओ। गए? गए। हाँ, तो वो बाबूलाल के पाले परा रहे, वैसे ना या सार के चश्मो ले ले, पता नहीं नंबर वाला अगर होई तो उन्हें सार का रतिया में बिलगाबो ना करी। चलो अब घरे चलो सब। चलो। ठीक। हाँ, अब 40,000 अदा होई गए। चलो।